को भाई, खाली रहा? नाही यार, हम तो खाली नाहीं ना, हमार बियाह भवा। अरे बियाह के ना कहत है भाई। अरे बेरन उचारे के हैं। हाँ, सऊदी चला आई, नदीम अंसारी के लगे यार। नदीम अंसारी भाई के लगे चला गया है? हाँ। लोटन, अरे देख के झाड़ू मारो यार, हमारे ऊपर छू रहा है। अरे मालिक, गलती होइ गई, का बताई, हम कहे सटा सट मार के साफ कइ दी। अरे यार भैया, आराम से मार ले ओकरा ना यार, बैठा ही गर्दा उड़ावत है। बताओ क्या है, उठ गया ये फिर। ले अरे मारो। तो हम कहे कैसे कइ दी, पातर बात मालिक उठ गया। और घर में सब बीवी बच्चे अच्छे हैं ना? सब बढ़िया है, का बताई मालिक। का भा, कोनो परेशानी? परेशानी तो इतनी है कि जान ले, तू सुन लेबे ना, तोहरे पीछे से कुर्सी खसक जाए। नहीं। हाँ। का भा, बताए दे भैया। अरे राम मालिक, रहा दे, अब भाई तुहूँ तकलीफ हो, का मतलब निकले? अरे यार, जान ले तू हमरे घरे के सदस्य है, नौकर भले है। इहे तो कह सोलगाए देत है मालिक। का है? नौकर। और का? चला ठीक है, साफ सफाई कर ले, खाना वाना बना ले, हाँ? मालकिन तो यहाँ नहीं रहे, सावन चलता है। हाँ, तो हम इनका सब करे के पड़त है। का भाई, का हाल है? ठीक है भाई, कुर्सी लाओ भाई। जय राम। लोटन भाई, कुर्सी लाओ। जय राम। के है ने? हमारा नौकर। अच्छा, नौकर। तुम्हारे नौकर भी यार कपड़ा वपड़ा सही से पहनता भी नहीं है। नहीं, जान ला, घर एक सदस्य, बहुत गरीब आदमी है। ए, गरीब तो तोहार तो देखा यार, हुलिया पंजानी में दाग ही दाग पड़े हो। अरे बैठा भैया, बैठा, बैठा, कुर्सी लगावत रहे, कुर्सी लगावत रहे, मालिक देख ले इनका। क्यों यार अनुवाद करते हो? बस कही। असल में जानता है दोस्त, हाँ। जौन रजनीगंधवा खाता हूँ ना, ये बिना दागवा पड़ गया था, थूक ना पाए, दँतवा उचर गया है बिचवा के। वही कमला पसंद खाए के हमका रजनीगंधा की बात करत हो, हैं? क्या यार, तुम यार दोस्त हो गए यार। रजनीगंधा हम जेबी में लेहे टहरी थे हो, देखाई? जान रहे भैया, हमरे दोस्त है तू। ए, या रजनीगंधा। हाँ यार, और कैसे चला? कैसे चले का, बस ऐसे दिमाग घूमा, हम कहे चली तनी यार कुछ गोली देहे। ए, का सुन? अरे कुछ ना, हम कहे मऊ देख ली मालिक, अरे बतलाता हाँ। ज्यादा मोहे लगाए रहबे, बड़वार होइए, वो बता देते हैं। दूर रहा, चला घर काम करा जा। हैं? उनका भेज देते घर काम करे ना। हाँ। अरे दुइ बात सुन लेते, का हो जाता है मालिक? अच्छा सुनाई दे, दूसर बात ये है, जौन 15 बिगहवा वाला धनवा ना रहन हमारे। हाँ, हाँ, हाँ। सार चल लीस। फालतू ना बोले हो। अरे, त हमका का पता। वह लगवाए है। ठीक, लग गया? हाँ, 20,000 लगवाई परी ही। हमको तो यार आदमी नहीं मिलता है। अरे तो यार, वही 50 रुपया दिहाड़ी देबे तो आदमी मिली है, तो का चिरकुट वाला काम करबे तो आदमी क्यों ना मिले? ना, उनका 300 दे दी। रुका मालिक, अच्छे बताओ, परसों जौन मनई हम गिने रहे का, वो नहीं तू उठा ले रहे का? हाँ। तबे तो हम कही कि हमरे खेतों में काहे मनइये ना आए। अरे तो तू तो 20 रुपया वाला आदमी गिनबो, हम यार 150-150 रुपया यार दिन दिहाड़ी। तबे है ये मालिक के नहीं दिहाड़ी बढ़ावत है हर दाएं, हमार सबके खेत पारती रह जात है। चला ठीक है भाई। अरे यार पैसा है तो यार सब कुछ है। वो तो जानता है दोस्त। और हाँ, कबो पैसा के रात बिरात बरसात चाहे जब हाँ। पैसा के जरूरत पड़े तो हमसे ले लेहो। ठीक है भाई, बताओ बाबे, तो यार भगवान दिया सब कुछ है अपने पास। अरे अबहीं दइ दी यार। ना है भाई, रहा जा, जानता है भैया, दे दे, हम एकदम क्लोज दोस्त हैं। हाँ तो लेकिन भाई साहब, कबो अगर हमहू के रात बिरात जरूरत पड़ी तो देइ पड़े। बिल्कुल यार, दिल खोल के अपन करेजा दे दे यार निकाल के। यार भाई देखो, हमका जान न चाहिए यार, लेकिन 50,000 रुपये चाहत रहे। अबहीं? अबहीं। लेकिन यार, हमारा नौकर है, एकरे सामने यार पैसा मांगता है। हाँ। भाई, थोड़ा चाय वाय बना दो, दोस्त आया है। नहीं, चाय न चाही, पैसवा होए, दे दे, नहीं जाई फिर। फोन पे हो जाए तुरंत, कैश तो ना रखी है घरे। हमरे नंबर पर डाल दे। No, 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 no. 99 92। 99 92। 97। 97। 22। 22। 11 98। 11 98। कितना, 50? अरे, 50 रुपया नहीं, 50,000। हाँ, वही यार, एक जीरो कम है, दो जीरो, वही लगा दे रहा हूँ। हाँ, लगा। चला भाई, पहुँच गया, देख ले। अरे, पहुँच जाए यार, विश्वास, अब हम चलता ही हैं। चला, ठीक है भाई। मालिक हो। हाँ। चीनी ना बा। अरे आओ यार, वैसन कहा तो है, गए नहीं। हाँ, हमके बता दी, चीनी ना रही, फंसा दे रहा। जब कहवा करी चला जावा करा, कुछ देर बाद निकलबे जिन करा करा। ठीक। तो अपने आप लखत लखत चला जाइए ना। ठीक है। चला ठीक है, जाबे आदमी कि नहीं, हम जाए कि नहीं, यही आदमी में धानो लगाओ। नहीं, जा गिन आवा, हम घर रखावत है। चला ठीक है, हम जाते हैं आदमी गिने, तब तक तू घरे अपन काम देखा, हाँ? ठीक है। ओ भाई, खाली रहा? नाही यार, हम तो खाली ना है ना, हमार बियाह भवा। अरे बियाह के ना कहत है भाई। तो? अरे बेरन उचारे के रहन। बेरन उचारे का है? हाँ। उचार देब, का करे का? पैसवा कितना लेबे? पैसवा? 250 दोपहर। यार भाई, हमरे किहाँ तो यार 125 रुपये दोपहर चलता है। नाही, 125 दोपहर में कहती ना चलता है। 250 रुपया लेब, एक दोपहर उचारब। बस, दिन भर ना उचारबे? नाही, दिन भर ना उचारब। चल। सोमन नाश्ता चाहिए हमका। का रहे नाश्ता में, इहो बता दे। अरे नाश्ता में जैसे समोसा वमोसा खिया देबे, हाँ। छोला वोला ला दे। ठीक है। हाँ। चला ठीक है, दू जने का और हेर लेबे। हेरे के तो हेर लेब, लेकिन पैसा उचारे के बाद तुरंते लेब हम। हाँ, हाँ, ठीक है, मिले। चला ठीक है, दू जने का और सहेज ले, हाँ। ठीक है। ठीक है। चलता है, हम बिहान आ गया खेत में। ठीक है, ठीक है। हाँ। से पूछे के जान खाली न होए। का हो सचिन भाई? हाँ। यार बेरन उचारक रही भाई। अरे यार, हम पढ़े लिखे वाले मनई है, तो बेरन उखाड़े के कहता है। पढ़े लिखे वाले? और का? हमका तो ना लागत है यार, हमका लागत है बकरी चरावत है। ज्यादा फालतू ना बोले। आ उचार दा, 200 रुपया दोपहर के देबे। नहीं, हमका ना चाहिए। अरे भाई उचार दा यार, नाश्तो खवाओ तोका। हमका नाश्ता उस्ता ना चाहिए यार, पढ़े लिखे वाले मनई बता बता, कबो खेती करे कि करबे करब। चला ठीक है, जिन उचारा कहत ना ऐठा था। अच्छा जा तू। लोटन, ए लोटन। हाँ मालिक, आइ गए। आवा जल्दी भाई, थक गए आदमी हेरत हेरत। आदमी हेरत हेरत थक गए भाई, मिले हाँ तीन ठी। का दे भैया? हाँ भाई बोला। वो रुपये मिल जाए? रुपया? हाँ, उधार चाहत रहन ना। अच्छा, हाँ, मिल जाए उधार चाहे। दे देते हैं। कितना? 20,000। बस 20,000? हाँ। चला ठीक है, अबहीं कैश ना है घर में। तो? जाके निकलवाए के लाके तो देते हैं 1 घंटा बाद। चला ठीक है, दे दे, बहुत जरूरी है। हाँ, 1 घंटा बाद चला आया, चाहे हम ना रहब, इनसे मांग लिया, ठीक? चला ठीक है। हाँ। चलते हैं। ठीक है, और बढ़िया है ना? हाँ, हाँ, एकदम बढ़िया। चला ठीक है भाई। जा देखा, चाय वाय बनाया हुआ, कुछ लावा यार, हम ही पी ली। चीनी खत्म किया, जाते पहले चीनी लेके आओ। जा चीनी लेके आओ। भैया जय राम। जय राम भाई, जय राम। अरे का हाल है भैया? ठीक है। और ठीक ठाक है? हाँ, हाँ, बढ़िया है। यार भैया तुझसे कुछ कहवैया रहे। का बतावा? यार भैया अगर कुछ काम हुई जात तो ठीक रहा यार, बहुत समस्या आई रही। अरे काम बताओ तब तो हम समझ पाओ भाई। यार दरअसल यार कुछ पैसा चाहत रहा यार। भैया एक हफ्ता में तोहार पैसा लौटा देब। हाँ भाई लौटा देबे, हमका विश्वास है, लेकिन अबहीं हम कई बहुत जने के पैसा दे चुका है, मिलत ना आया है। तो केका दे दे है यार? अरे एक जने यहाँ सूरज, एक जने यहाँ सत्यम, दू जने के दिन, तीन जने के आए, ओकर बाद और पहले कितना दे चुका रहे उधार। अब चलत ही फोन लगाए दे तोर सामने, अगर दे देहन आए तो ओकर बाद तोका हम तुरंत दे देब यार। देख ले भैया, अगर कमो हो जाए तो ठीके रहे यार। हाँ, हाँ, हम वापस ना जाए दी तो इतना हमारा हुआ है दिल। भैया बहुत उम्मीद से यार। हमरो दिल इतना कमजोर ना, ना तोका वापस भेजब खाली हाथ। बस अबहीं हमरे लगा खत्म है। लगा के देखा भैया, फोन लगा के देखा। हाँ ठीक है, लाग गा है फोनवा, देखा वो। हेलो। हेलो। हाँ, सूरज भाई बोलता है ना? हाँ भाई, सूरज भाई। तोहार दोस्त बोलता है, जे एकरे खियाँ रहा, पैसवा लग रहा 50,000। अच्छा, हाँ भाई, बोला। यार, पैसवा के बहुत इमरजेंसी पड़ गया है, वहीं चाहत रहन। यार भाई, हम तो दुबई में आ रही यार, वो सऊदी में है। सऊदी में? हाँ, सऊदी चला आई, नदीम अंसारी के लगे यार। नदीम अंसारी भाई के लगे चला गया है? हाँ। एको दाँ यार भैया बतउबो ना भैया, ना पैसवे ले, मतलब लग जाते मन तुरंत निकल रहा का? अरे यार, ओका पैसो भाई, वीजा बनवा बिना लीने रहे तोसी। यार भैया, बहुत जरूरी काम पड़ गया है यार, जान ले भाई, धान लगावे का है। चला, थोड़ी देर में आवे भाई, नहीं फिर वहीं बात करी। देखी हियाँ तो यार, पता नहीं कौन रुपया चलत है यार, बहुत एक ही रुपया रहत, लेकिन यार बहुत रुपया बन जात अपने। हाँ, तू है हमका भेज दे, डॉलरवा भेज दे, यहाँ भजाए लेब हम। अरे डॉलर ना चलत यार, परेल का वहाँ चलत ही, आप पूछब नहीं तो नहीं भेजाओ। चला ठीक है भाई, चाहे जौन कहा, दूर रहा, का करबे करब इतना दूर से। चला ठीक है। देखिए, कुछ समझ पाए कि नहीं? समझ गए भाई। का समझ पाए, बतावा। आज के बाद ऐसे कनवा के अपने ऐंठत ही, उधारी ना बांट पाऊ बाबा से। भैया, जमाना बहुत खराब है, जानता, अपने पैसा मंगबे, सामने वाला तोको मजबूरी बतावे लागे। मान के चला, 5 लाख रुपये बांटे हैं। तोहूँ तो बिना सोचे समझे तो पैसा दे देबे तो ये हाल होए। अब यार, का आपसे तो लइ जात ही यार। बहुत कमीना होत हैं, लौटौते ना समय, जान ले। अब जे दोस्त है, जैसे तू दोस्त है, अब तोका ना नकार दे तो बेकार है। लेकिन यार भाई, कहत रहे यार। हाँ। अगर कुछ यार होत पैसा दे देते ठीक रहे यार। यार भाई, वो देखत तो आपका और क्यों हम इनके जैसे ना करब यार, हम तोका एकदम समय से पैसा लौटा देब। हम जानता ही। 16 तारीख है ना, ये जान ले, एक हफ्ता बाद पैसा लौटा देब, 23-24 में पैसा तोहे पूरा लौटा देब। कहा थी सब, ओनहु कहन कि जितना चाही हम दी, लेकिन लास्ट में से मांग के लेके चला गए। तो का यार, वो कमीना निकल गया ना, हम कमीना निकल जा। निकलत ना है क्यों, पैसा ऐसा चीज है ना, लेहे के बाद नियत बदल जात। यार भैया, हमरे भैंसिया की डिलीवरी रही यार। हम जानता है समस्या है तोरे पास, लेकिन और क्यों देख ले। अब यार, तू न दे पउबे त के दे पाए गाँव, बतावा। जान ला भाई, हम जान ला एकदम गरीब हो चुका है, जान ला। तो का करी, जाई हम? हाँ भाई, जाए पड़बे करे, हाथ जोड़े पड़ेगा है। यार भाई, बहुत उम्मीद से यार है, जानता। भाई, हाथ जोड़ते ही आप अबहीं न मिल पाए, फिर वो आए तो दे देब तोका। का बताई भाई? कहाँ से मालिक? दुकनिया पैसा उधार करे है का? दुकनिया वाला चिन्हिवे ना दिस, कहीं साथ से राशन पानी कुछ न देब, सब बंद है। बताओ ना, 50,000 रुपये उधार कर दे है। अरे तो यार, खाता चलत रहन तो कौन दिक्कत रही? हाँ, तो कहें पैसा ना देता, हम चीनी देब ना, फिर ना देन, उसे चला है। तो भाई, कैसे काम चले यार? तू खाबा कैसे, हम कैसे खाब? अब हमका का पता मालिक? ऐसा करा ना। नो, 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 नो। आपो जा सकत ही नौकरी छोड़ के भाई, जब हमरे पैसा होए भेजवा दे। इतना रिक्वेस्ट है। चला ठीक है मालिक, कहा था चला जाते हैं, ना पगड़िए नहीं बिना जाए ना। अब मालिक हो जान ला, तोरे आगे हाथ जोड़ दे, अब ऐसी बड़ी समस्या ना आया है। ठीक है, जा। चलिए, हम को तो दिहाड़ी फिहाड़ी करी, खाए जुगाड़ करी भाई, जान ला सब लूट के बर्बाद हो गए। यह घर अकेल बचा है, का करब का? समय ऐसा आए कि बा, पैसा दे के बाद मिलते ना, नहीं क्यों वो आपन उधार मांगा तब हो दिक्कत यह सबका। रोज बहाने बतावत रहत ही। बड़ी समस्या है, चलत ही गाँव देखे, कतौ खाए के जुगाड़ लाग गए।